अरे टीका हो बहिनी, टीका, का बैठी लखत यहाँ झूठ है। अरे काकी, कैसे टीकी? टिकनवा तो पाँच जनी से हुआ थे ना, आ पाँच मेहरारू, पाँच सुहागिन मिली है तब तो टीका जाए, आ पाँच जनी पूरी ना आए हैं अबहीं। हाँ बड़की दीदी, हाँ, पाँच जनी चाही, चाहे पाँच जनी हो, चाहे हुए सात जनी, सात जनी होइहैं तब ठीक बा, पाँच जनी टीक लेइहैं तब ठीक बा जीजी। हाँ तो वह तो कहत है दखिनाही, पाँच जनी चाहिए, पाँच जनी हइये नाही भाई, पूरे नाही है। अरे मोटका, जनावे गए रहे गउँवा में कि अउबे करिहैं सब जनी? कैसे जनावे अम्मा? अरे मोटका, गउँवा में जनावे का परत है, जेकरे घरे तेलवाई रहा, तो गउँवा में जनावे आवे के रहा सबके हियाँ कि चला फलाने के हियाँ तेलवाई हुआ था बाटे, तेल लै आवा। गए रहो केहू के हियाँ? अरे नाही तो अम्मा, हम तो नाही गए रहन केहू के हियाँ जनावे। हम तो कहन कि करेठवा में लिखा बाटे कि फलाने तारीख का बाटे तेलवाइया, तो हम तो सोचिन कि सब जनी अउबे करिहैं अपन जौने दिन तेलवाई हुए, हमें जनावे वाली कौन बात ही है। अरे मोटका, करेठवा में लिखा हुआ चाहे ना लिखा हुआ है, गउँवा भर में जनावे जाए के परत है घरे घरे सबके हियाँ, चला आज तेलवाई हुआ, तेलवाई बा, तेल ले आवा हमरे हियाँ, तब आवत हिन गउँवा के मेहरारू, वैसे ना यहाँ करेठवा में लिखा बा। अहि रे हमारी माई, हमका तो पता ही नहीं रहा है। नहीं हम कब्बे न गए होतेन, भिनाव खबर सबका जनाए आए होतेन कि आज हमारे खेत तेलवाई बा, आवत जाए सब जनी कटोरा ले ले। ये तो बड़की दीदी, तेलवाई थेलवाई जनावे त नाउन के काम आटे ना, नाउन जात हिन गउँवा गउँवा भरे में जनावे। अरे घुघुटाहा मोटकी, का कौनो नाउन से काम बाटे? अरे अम्मा, यही मारे तो हम इनका कब्बे न कहेन है कि दुल्हनिया जा गउँवा गउँवा भर में सबके हियाँ जनाए आवा घरे घरे, तब मेहररुआ अइहैं नहीं अइहैं ना। लेकिन का करी, हमार बतिया मनबे नहीं करिन, कहिन करेठवा में लिखा बा, सब अउबे करिहैं अपन। अरे जा ये अनारकली चाची, काहे तू झूठवा बोलत हू? हमसे तो ऐसा नहीं कहो कि गउँवा गउँवा भरे में जनावे जाए पड़े तब अइहैं, नहीं, नहीं, नहीं है। हम तो जानिन कि करेठवा में लिखा बा, अउबे करिहैं। जा भौजी, लेकिन तू गजब आगी लगावती है। हमार बूढ़ा वैसे हमारे ऊपर गुस्सानी है, तो तू और जले पर नमक छिड़कती है। ये मोटका, तो वही वहाँ का है, ये तो बोली जाबू ना। माने तू केहू खिया जनावे न जाबू, त अकेले तेलवैया कइ लेबू, अकेले टीकी टाकी लेबू कुल। अरे चुपाई मारे रहा अम्मा, चुपाई मारे रहा। ये कुल कामे में ई शुभ काम आटे, शुभ कामे में जान बाटे कच कच नहीं करा जात है। आ तोहर दुइ जनी तो एकदम तमाशा मचाई दियो। आ तू चुपाई मारे रहा दुल्हन, तू का जानी का मैं बोला थी तो पुरवावा थी। ए पाँच जनी पूरे तो है, गिनती नहीं ठीक से। देखा, एक बसंता दीदी होइ गइन, और हम होइ गइन दुइ, और तू होइ गई तीन, और दखिनाही होइ गई चार, और तोहर माई होइ गई पाँच। पाँच जनी है ना, पूर तो है, टिकतिउ नहीं। पाँच जनी पूर तो है, पाँच सुहागिन, टिकतिउ नहीं, शुरू कराया अब। अरे हाँ, ये अनारकला काकी सही तो कहत है, पाँच जनी तो पूरे है। जरे जाए हम तो गिनियो ना पायन ढंग से। मने राम धई अम्मा, हम तो नीक से गिनही ना पायन, एकदम कच कच मचाए है कि मनई ना आवत है, मनई ना आवत है हमारे घरे। पूरा तो है पाँच सुहागिन माई, चला फिर टीका जाए, शुरू करा जाए। दोनों भौजाई दो है गई, एक हम तीन, आ दखिनाही बा चार, और तू पाँच जनी तो पूरे है। अरे मोटका, हमका ना गिना, हम ही ना गिना। तू है ना गिनी? काहे का अम्मा, काहे तू है ना गिनी? अरे मोटका, हम बूढ़ ठेंगा मनई कहाँ जाबे हुआँ वतना दूर, हमार गोड़ वोड़ वैसे पिराए लागत है, चली पउबे हम? अब इहो नहीं ना कि नगद के बात आटे, आराम से चली जाबे, कैसे जाबे हुआँ टेंगरे टेंगरे? ये सब भले बाटे कि तोहरन सब टीक लिया, हमका रहाई दिया, काओ काओ हम टीकी। अरे हमारी मैया, तब तो एक मनई कम पारी है माई, आ ना तो चार जनी पूरे रहे ना, अब तो टिकाऊ पे ना करबू। अरे तो मोटका ना पूरी है, तो गउँवा में जाती ना बलावे, बिना बलाए सब जनी चली आई है। गउँवा में जाबू तो अब दुनिया में मेहरारू वैसे मिल जाई है, कहाँ गई गउँवा के मेहरारू, मरी गई का? कल्लन दन्न से उठा, जाए के सबका बलाए के लेके आवा, अपने टोला पड़ोस के मेहरारून का। ना अबहीं ललकी आए बा, ना चटकिली आए बा, ना पुरबहा आई है, और ना वकै कलुआ के माई आई है, ना निरुहाइन आई है, ना पड़ाइन आई है, ना कोदैनिया आई है। कुल मेहरारू तो वहीं परी नहीं है, अपने टोलवई में इतनी मेहरारू हैं, आ गउँवा में तो बहुत मेहरारू मिली जाई हैं। जाते ना एकला पक्का बला के लेके आओ सब जनी का। अरे हमारी मैया रे मैया, जरा जाए ललकी को भुलाइन गयन का है का। अरे जीजी, कहा के का बाटे का, उनका ना जाना है परत है, अपने घर हिन में शादी बाटे, पटीदार में बियाह बाटे, अरे तलवा ये तो उनका आवे के नहीं चाहिए, अपन घरे में जाए सबका बलावे दौड़ दौड़। अरे ना जाउतिन हो दुलहिन, ना जाउतिन। अब कुछ बटत हुए खाए वाला ना, तो ओकर जी त लपस चली जाउतिन सब जनी। लेकिन तलवाई करे ताई ना आई है। अरे जा हो मोटका दुलहिन, जा तू ही जना आवा। आज तो ना नहीं आई है ना, काहे से मैं दूसरी जगह बुकिंग बा मन के। आज वही दूसरी जगह चली गए हैं, बिना उखनी करी गई रही। जब ती तोर सब बलावे नहीं जाबू, तब ती कौनो मेहरारू अउबो ना करी है, काहे से इतना टीएम होई गवा बा, जे का आवे के रहते आए गवा बाटे। और जब बलावे जाबू तब आई है। हाँ, मोटका दुलहिन चंपा बहिनी सही कहती हैं। जा गउँवा भर में तलवाई जनाया हो, खाली जनउबे ना करियो, साथे सबका बला के लेके अउबो करियो। का संग लौका वाले जावा जाए, रतिया में जावा जाए तलवाई करे। हाँ, सही कहती है हो काकी। चलो दादा कि नहीं फिर बलाए लावा जाए दो चार मेहरारू का। अरे बड़की जीजी चलो तो है, ये तो है सथवा मुला जीजी, जितना तू नेगवा लेबू ना, आधा हमहू लेबा, हमारा हिस्सा हमा लागे हैं, जब तोहरे साथे चलब ता। अरे मारी मैया रे मैया, ये का कहत है दादा कि नहीं? अरे और का बड़की जीजी, अब आखिर तोहरे सथवा चलबा गउँवा भरे में, नाउ नवाला काम करवाबा तोहरे साथे साथे, त फिर का भला तू ही अकेले नेगवा लेबू, हमार हक नाय बनत है, हमहू लेबा जीजी आधा नेग है। अरे दखिनाही, तै तो बड़ी चालाक है मुला। तब का हुआ बड़की जीजी? चला अच्छा चला, लइ लिहू तू बस। खुश, चला हमरे साथे। हाँ, हाँ, चला बड़की जीजी, चला। राम तो बड़ी जोर लागत बा जाड़ा। दुइये लोटा नहाए नहीं, मारा घामे घामे नहाए ले, हम कहन जब घाम खुले तब नहाबे। तउने पे अबहीं जड़वा लागत है भाई दादा। जरे जाए ठंडी है और का जानी केतना दिन ले रहे। घूम घूम फिर से चली आवती ब्याए। अरे चटकीला जीजी, का होत बाय हो? मारा घम घमी। अरे बड़की जीजी तू? अरे बड़की जीजी, बस ये नहा वहा के छुट्टी पावत है, हम कहने तिनची कपड़वा धोई दी। अच्छा बहिनी। हाँ हो चटकीला जीजी, और बतावा जीजी, कैसे हरिया बहिरी आए पारी हो हमरी टोलवा? अरे चटकीला बहिनी, आज हमरे खिया तलवाई आटे, तलवाई। अरे सदिया वाला करेठवा बटुआए रहन, तब हम देखियो ना करेठवा में किया देबा तलवाइया। भुलाई जात तोहरे सब जनी दिया खाई का। अरे हमारी मैया रे मैया, अरे बड़की जीजी, हाँ, गजब, हम तो भुलाई गए, हमर ध्यान ही ना रहत इंचा। हाँ, तोहरे भतीजवा बियाहवा तो बाटे ना यही महीनवा में। अरे चटकीला जीजी, यही महीना में बतावत हिया, हाँ। अब तो यक्का हफ्ता नहीं बचा बाटे, परसों में बारात जाए, या तलवाइया बिहान भतवा ना, आ परसों जाए बारात। अरे मोरी मैया रे मैया, तो गजब कपारे पे आएगा बा दादा। हम तो कौनो सामानवा ना खरीदे, ना तो मुँह देखाई खरीदे, ना कौनो बर्तन बर्तन खरीदे है। हम तो कही भाई ढेर रोज हुआ है बियाह में, एक मारा तो भाई शॉपिंगियो वॉपिंगियो ना कुछ खरीदे, ना तो साड़ी वाड़ी कुछ खरीदे है। हिया ले बहिनी, एक एक जनी जागी जागी सुआवती हैं। अरे राम दे बड़की जीजी, हमका नाई पता रहा है कि आ जाए अटे तलवैया। तो चटकीला जीजी, आप बता जानी हो, आप जना आए हैं, हम जानते रहन कि तोहरे सब भुलाए गए हो अब। हमका कौन पता है कि तोहरे सबका पता ही नहीं ना कि आ जाए तलवैया। तो फिर जनाए की जाती है, ये कटोरी लेके यही लागे पहुंचा। काहे से टिकाना शुरू बाटे, ये मेहरारू हइये नहीं है। मेहरारू के कमी बा, दो तीन जनी कम पावती है। चलो ठीक बा बड़की दीदी, ये कपड़ा धोई ली तो फिर वही लागे आई। ठीक हो कि नहीं है चटकीला दीदी, यही लागे कपड़ा लत्ता धरा है। चलो पहले तू तेल लेके आवा और टिकाना उकाना करावा, तो फिर वही लागे आई, अपन कपड़ा लत्ता धोई है। अरे हमारी मैया रे मैया, तोहरे सब तो काम कर भारू कह देव दादा। चला अच्छा, चला, चला थे कटोरिया लेके, तोहरे तो पहुंचा, पाछे पाछे हम आवत हई। हाँ जीजी, यही लागे चला। चला बड़की जीजी, अब ललका जीजी खिया एक दाएं कह दिया जाए। हाँ चल दखिनही चल। बनने को सोच बड़ा भारी, ना जाने बन्नी कैसी मिलेगी। बनने को सोच बड़ा भारी, ना जाने बन्नी कैसी मिलेगी। जो बन्नी मुझे मोटी मिलेगी, जो बन्नी मुझे मोटी मिलेगी, कद्दू सी लुढ़कती फिरेगी, ना जाने बन्नी कैसी मिलेगी। कद्दू सी लुढ़कती फिरेगी, ना जाने बन्नी कैसी मिलेगी। बनने को सोच बड़ा भारी, ना जाने बन्नी कैसी मिलेगी। बनने को सोच बड़ा भारी, ना जाने बन्नी कैसी मिलेगी। जो बन्नी मुझे पतली मिलेगी, पतली मिलेगी, हाँ पतली मिलेगी। जो बन्नी मुझे पतली मिलेगी, कागज सी उड़ती फिरेगी, ना जाने बन्नी कैसी मिलेगी। कागज सी उड़ती फिरेगी, ना जाने बन्नी कैसी मिलेगी। बनने को सोच बड़ा भारी, ना जाने बन्नी कैसी मिलेगी। बनने को सोच बड़ा भारी, ना जाने बन्नी कैसी मिलेगी। अरे वाह ललका बहिनी, बड़ा झारी झारी गावती है। हाँ हो ललका जीजी, कैसे बात है आखिर? अरे बड़की दीदी, तू हुआ? हाँ, हम ही न वही, का चलबो तलवैया करे हमरे खिया। अरे बस बड़की दीदी, बस ये उठी नहीं रहन है। हम कहन कि खाना वाना बनाए के, खाए के, बर्तन वर्तन मांज धोए के छुट्टी पान, ये भैंसे लगावे के भुलाए गए रहन जीजी, चली गए रहन खेते ना डड़वा करिया। तो अबहीं के आवत ही, हम कहन लावा फिर दुधवा गारी ली, तो फिर वही लागे आई। अरे ललका जीजी, वो तो हमहू देखत हई कि यही दुनिया भैंसिया लगावती है। कहा थी ना है बड़की दीदी, चली गए रहन खियते, हमारा ध्यान से उतरी गए रहा कि भैंसिया लगावे के बाटे। अब जब अबहीं के बहरवा निकले ना, तब देखा था कि भैंसिया ना लगाए है, पुआ पुआ चिल्ला दी बा कब से। तब हम कहन अब लावा झट्टे पट्टा लगाई ली भैंसिया, तब फिर वही लागे बहरी आई। हाँ। कहो ललका बहिनी, तलवैया के तोहरे याद रहा, हाँ, तलवैया करे नहीं अबू हमरे खिया। अरे बड़की दीदी, उहे तो कहा थे, बस तैयारी बनाई रहा, निकरे वाली रहन तोहरे खिया। यही मारा तो गाना वाना पहले से गावत है, हम कहन लावा सीख ली, तो यह गाँव में दिक्कत ना हुए। हाँ ललका दीदी, खूब बढ़िया झारी झारी गायो, एको मिनट तहार मुँह बंद हुए के नहीं चाहिए, तलवाई में का जानी लियो जीजी। अरे नाही बहिनी नाही, का करे मुँह बंद रहे, अब आखिर गावे बजावे तो जाती नहीं, तलवाई मनावे थोड़ा ना जाती, ज्यादा ज्यादा हम गाउबे करबे खाली। तब का हो ललका बहिनी, गावे वाली न रही है, तब तो नीक है न लागे बिना गाए बजाए। तब का हो बड़की दीदी, एक मारा हम कई दिन पहिले से तैयारी करत है गाना बजाना के, एक हफ्ता पहिले से। तब तो जान लिया ललका बहिनी ठीक बाटे, तू गाए रहू हम पुरवाउब। हाँ बड़की दीदी, बहुत याद कई के धरे है, बस खाली गावे गावे के बाटे। ये ललका बहिनी हाली चला जान बाटे, सब मेहरारू कब्बे से बटोरी हैं, बस दो तीन जनी कम पावत रही ना, तो हम कहन जाई बलाए लाई। और के जनी अउबे ना कल तलवइये का। अरे बड़की दीदी, ये भैंसिया ना लगावे होत ना, तो अबलिक हम कब्बे ना पहुँच गए होतेन घर। अच्छा, हम कही कि जब तक बुलावे ना आवा, तब तक उ जनी निकरबे ना करे जाबो घरे में से। मने हमारा बूढ़ा कहीं जा बुलाए लावा, जब तक घरे ना जाब, तब तक अइहैं ना एको मेहरारू। देखा बड़की दीदी, बात तो ऐसे न बाटे, काहे से ना कि आजकल केहू कारठ में देख के ना आवत कि हाँ, फलाने तारीख का फलाने के यहाँ तेलवाई बा, भतवन बा, बाराती जाए। बस उहे खाई ताई पी तो भोज के दिन चला जाथिन। और नहीं, जब तक बलावे न जाबू जीजी, तब तक केहू अउबो ना करे तोहरे महारे, चाहे हुए तेलवाई और चाहे हुए भतवानी। हाँ, सही कहत है ललका जीजी, वैसे हमारे झगड़ुआ के पारा रहा है। हमारे झगड़ुआ भी हम तो सब जनी नहीं जाए, जब तक बलावे नहीं करे। या जीजी रोटी पुआवे का, रोटी पुआवे, एको बेटी नहीं आवत रही। अरे ना अइहैं बहिनी, ना अइहैं, हम जानत ही ना है। अब का हो बड़की जीजी, उ तो कहा हमारे रिश्तेदारी ढेर बाटे, ढेर बेटियां नहीं आए रही, केहू रामपुर से आए रहा, केहू बीकापुर से आए रहा, केहू कहूँ से आए रहा है। बेटियां मिल मिल बेचारी कुल रोटी वोटी बनावत ही रही, नहीं तो फिर ये जाना कि खाए वा तो मिलबे ना करत। अब जीजी बता ना, भीड़ी तो वैसे रहा था। हाँ हो बहिनी, आजकल शादी बियाह में के देखा था कि काम करे के ताई, एक मार तो मनई अंडारी भंडारी लगाए देथिन खाना वाना बनावे के ताई। आजकल केहू लपटियात ना कि हाली हाली लपटिया के लावा खाना पीना बनवाई ली, बस खाली सब खाइन खाइन पर दाबे रहथिन, कब तैयार हो जाए, कब खाई लिए। हाँ, सही कहत है बड़की दीदी, आजकल केहू मेहरारू का कुछ कहे लायक हइयो नाहीं ना, नाहीं केहू कुछ कह दिया तो मुँह फुलाए के बैठी रही है, केहू काने में, केहू मतरे में। अरे बहिनी, का केहू अपने रिश्तेदार से चार बात ही कहे है, नहीं तो। चला ठीक बा ललका दीदी, यही लागे भैंस लगाए ले है यहाँ, और कटोरी उठावा, चला हमारे घरे पहुँचा, पहले तेलवाई करवावा, टिकना उकना हुए तो फिर वही लागे आई, जौन अपना काम वाम करे को तो करियो। ए नाही बड़की दीदी, और सब हम अपन काम निपटाई ले है, और कोनो काम नहीं करे, बस ये तेलवाई करे जाए के बा। चला भले बा ललका जीजी, हाली आवा मुला हमारे सबके पाछन पाछे, यही लागे चला कटोरिया लेके। हाँ, हाँ, चला जीजी, चला। अब हियाँ तक ले आए गए तो चलते अब उन्हीं नक्शे देखिए कहीं आओ, फिर वगैरह बाद चलते अपन तेलवाई वलवाई करवावा जाए। नहीं का रतिया में हुए तेलवाई। हाँ, और का बड़की दीदी, बस एक घरे आऊ जना दिया तो के चला जाए। हे झंगरू के माई तो बहरवे बैठी है। का बा हो मोटका दुलहिन, केसा? हे अम्मा, तेलवाई जनावत है यार, हमारे हिखिया तेलवाई आटे, हमारे भतीजवा के बियाह बा परसों। हाँ, परसों बारात जाए, आज तेलवाई है, अब बिहान भतवानी आटे। अच्छा, अच्छा, आ जा तेलवाइया। हाँ अम्मा, आ जा तेलवाइया, हाली कटोरिया टोरिया ले लिया, लेके चला तेल वेल ले आवा। अरे बहिनी, हम बूढ़ ठेंगा मनई काल जाई हुआँ वतना दूर, तोहर घर तो वही पूरा माम बाटे ना। अब हमरे घरे केहू नाहीं, नहीं छकड़ी बकड़ी आपन रखावत है यहीं महारे बैठ के। आ घर हमरे दुलहिनिया नाहीं है, गए हैं नैहरे मनहु किहाँ बियाह परा बाटे। ये हमरे नतिनिया बा, वही के भेज दिया थे, वही जाए ले आए। अच्छा हाँ, ये अम्मा तोहर पतोहिया वही दिना बतावती उतर रही है कि नैहरे जाए के बाटे, उनके भाईवा के बियाह बाटे ना। हाँ, हमहू से कहती रही चले के, मुला हम कहन कि हमरे घरे वैसे परा बाटे, का हम जाई। हाँ, दुलहिन तो उहे बियाह बा परा बा, हिमाला चली गई नैहरे, ये हमर नतिनिया बा, अब जाए ले आवे कटोरिया में तेलवा। चला ठीक बा अम्मा, फिर अपनी नतिनिया के भेज दी, वही तेल वेल ले जाई है। काजल बिट्टी, काजल बिट्टी, हियाँ आ तो बहिनी। का बा दादी अम्मा, हमका बलाई हो, कौनो काम बा का? ए काजल बिटिया, जाए अपनी बड़की काकी हियाँ चली जाता, उनके हियाँ तेलवाई आटे आज। कटोरी लेके चली जा, तेल मांग लावा। हाँ, चला काजल बिटिया, चला, तेल वेल ले आवा, तेलवाई है हमारे हियाँ। अब वहू घाटवा जाए के पारे। हाँ, हाँ, ठीक बा काकी, चल थाई, चल थाई। जे कटोरिया वाला आई, तब चल थाई। हाँ चाची, हाँ, हमहू चलबे तलवा दुआरी। हमार सहेली वहेली गए हैं, हम देख के आवत है बहिन के। का रे काजली, ते गए रहे गाँव में घूमे का? हाँ दादी, अपने सखी खिया गए रहन हैं, बलाए रही ना। तो वैसे देखे हम बड़की चाची खिया तेलवैया हुआ रहा। अच्छा काजल बिटिया, जा दौड़ा, दौड़ा कटोरी वटोरी ले आवा, चला जाए। हाँ चला चाची, हम आवत है कटोरिया लेके। हे काजल बिटिया, हे बड़का कटोरा लिहू, तैहा तिनची सैगरन तेल मिले, नहीं कुचुल्ली लेके जाबू झीन भरे कटोरिया ना, तो तिनची देबा करी है। कौन बड़की कटोरिया लेके जाई माई? अरे तुमका केतना अकिल दी, अकिल तोहरे हइये ना, ना कुछ कहाँ ले बताई सिखाई तुमका, तोहर माई वैसे है, वैसे तू हूँ वहाँ। अब जितनी बड़ी कटोरिया लेके जाबू ना, उतना ही ज्यादा तेल मिले, और छोट के घुचुल्ली लेके जाबू तो किंची पुटुआ देंगे, बस होइगा। अरे आखिर जात यहाँ तेलवाई करे तो कम से कम दो चार जून के सब्जी बनावे भरे तो मिलबे करे तेल, तब जान लिया तेलवाई है, नहीं कौन तेलवाई। अरे और का बहिनी, कम से कम चार पांच परियठा तो बनहिन के चाहिए, इतना तेल मिले के चाहिए तेलवाई में, नहीं कौन फायदा। अच्छा ठीक भाई माई, फिर बड़का वाला कटोरवा लेके जात है, जौन कलुआ खनवा खात है, वह वाला लेके जाइए अम्मा। हाँ काजल बिटिया, हाँ, वह कलुआ वाला बड़का कटोरा लेके जा, तब वहाँ सही तेल मिले, बढ़िया तीन चार जून के सब्जी बनाई लिया जाए, चाहे परियठा बनाई लिया जाए, खावा जाए मजे से। ठीक बा, फिर दादी लेके जात है बड़का वाला कटोरा। टीका हो मोटका दुलहिन, टीका, अब तो आए गई कुल मेहरारू ना, अब तो पूरे हो गई। हाँ काकी, पूरी तो हो गई ना, अब हम टीका खाई। टीका बड़की जीजी, टीका शुरू करा। लावा फिर दखिना पहले तोहरे शुरू करी। अरे जीजी, आखिर टिकावे त हइये बा, चाहे पहले टीका चाहे बाद में टीका। अरे टिकिला टिकाई लिया गौरी गणेश हो, अब काऊ टिकाबू दखिना कई मछिया हो, अब काऊ टिकाबू। अरे ललका जीजी, माने तू छोड़ाबू ना हमहू का। अरे बहिनी, वहमा छोड़े वाली कवनी बात बा? अब रिवाज या जैसे जैसे गावत ही सब जनी वैसे वैसे हमहू गावत हई। गाए रहा जीजी, गाए रहा। तू ना हमका छोड़बू त का हम तुमका छोड़ देबे भला? अगवा हम रहबे त पछवा तूहू रहबू जीजी, एका जानी लियो। लिया ललका जीजी, हमार तो होइगा। अब लावा बड़की जीजी, हम तोहार टीकी दी यही लागे। हाँ, ये और का दुलहिन अभी यही लागे बैठी है, तो तू उनके टीकी दिया, मैं तोहार टीकी दी, ऐसे ऐसे सब जनी पूरा कर लिया। हाँ ना, फिर दखिनाही हमारो लगाओ। टिकिला टिकाई लिया गौरी गणेश हो, अब काऊ टिकबू। बड़की जीजी कई मोछिया हो, अब काऊ टिकबू। बड़की जीजी कई मोछिया हो, अब काऊ टिकबू। टिकिला टिकाई लिया गौरी गणेश हो, अब काऊ टिकबू। टिकिला टिकाई लिया गौरी गणेश हो, अब काऊ टिकबू। हाँ, झारे रहा दुलहिन, झारे रहा। लिया हमारी बड़की जीजी को लागी गावा। आवा ललका जीजी, आवा तोहार बारी है, तू टिकाई लिया। हाँ, आवा ललकी, आवा। बहुत झारी झार गायू ना, बहुत गरियायू। आवा, अब हमहू तोहार बतावत हई। हाँ, हाँ, आवत हई बड़की जीजी, आवत हई, हमका ज्यादा ना सुनायू। हाँ, अपना सुनाए त ना, हमरे सबका कहती है कि ज्यादा ना सुनायू। आवा बैठा तो जीजी, अब हम बताई तोहार। लिया टीका बड़की जीजी टीका, जब सबके टीका डालत बा तो हमारे टीका है और का। आ जेकर मन सुनावे खो सुनावती ना। हाँ, टीका बड़की जीजी टीका, तू शुरू कर, हमहू यहरी अपन शुरू करत हई। आ जतना जतना तू हमका सुनाए यहाँ ना ललका जीजी, वतना लिया तूहू सुन लिया फिर। हाँ, गाओ दखिनाही गाओ, हमारा संती पिंती सुनाई दे। हाँ बड़की जीजी जरूर। टिकिला टिकाई लिया गौरी गणेश हो, अब काऊ टिकबू। टिकिला टिकाई लिया गौरी गणेश हो, अब काऊ टिकबू। ललका जीजी कई मोछिया हो, अब काऊ टिकबू। ललका जीजी कई मोछिया हो, अब काऊ टिकबू। अरे बस करा दखिनहा, बस करा लिया, हमारा टीकी उठा, हमारा पूरा होइगा। लिया ललका जीजी बाची गयू तूहू। लिया बहिनी, सबके टीकी उठा ना, अब केहू बचा तो नहीं ना, जब बचा हुआ बताई दिए। अरे जीजी लाग गवा, सबके लाग गवा, अब केहू नहीं बचा बाए। चला तो ठीक बा फिर। अरे मोटकऊ ठीक है बा कि डौरवा उठाऊ, डौरवा उठावा लेके चला तलवा दुआरे घटवा पाए। अरे अम्मा उठावत है डौरवा, तू तो का जानी का मारी अगतानी है, जैसे लागत बाटे कहूँ लंदन में जाए का बाटे। अरे मोटकऊ लंदन में ना जाए के बा त का रतिया में जाबू तलवा दुआरे? जा बूढ़ा, तू तो एकदम और रति मचाए है। चल ललकी उठा डौरा उठाओ लेके चली। अरे त का बड़की दीदी खाली हम ही उठाई डौरा, जे जे टिकाए बा सबका उठावे के पारे, सब जनी हाथ लगावे तब उठावा जाए। लिया ले इहो करे के पारे फिर। अरे बड़की दीदी नाय पता रहत जे जवन बतावे तवन करा करा। अरे दुलहिनियो तोहरे सब तब और का जानी का कचर कचर लगाए रहत हो। नाय पता बा त का भा, नाय पता बा अपने सब भाई नाय बतावे की का। चला जे जे टिकना टिकाए बा पाँच जनी मिलके उठावा डौरा आ लेके चला। आ बल्ले बल्ले, ऐ सांबा सांबा। ऐ बल्ले बल्ले, ऐ सांबा सांबा। अरे बड़की जीजी मटकोड़ करे जात, यहाँ तो कुछ गाऊ बाऊ बाऊ करबू कि ऐसे सुने सराय चलबू? और का बड़की जीजी गावा कुछ तब त पता चले गौवा वाले का कि हाँ बड़की जीजी किहाँ कुछ हुआ त बाटे तलवाई वलवाई। अरे गाउब काहे ना ललकी, गाउब काहे ना? हम गावत है तोहरे दू जनी पुरवावा। अरे त मोटका दुलहिन पहले शुरू करबू कि तब पहले पुरवाबे करे सब जनी? गहिरा नदिया ओ गहिरा नदिया, फुलवा हलकत आवई। गहिरा नदिया हो गहिरा नदिया, फुलवा हलकत आवई। गहिरा नदिया हो गहिरा नदिया, फुलवा हलकत आवई। सिर बन्ने के ओ मौरा सोहे, सिर बन्ने के ओ मौरा सोहे। बचाओ मलिया ओ बचाओ मलिया, मौरा भीजई ना पावई। बचाओ मलिया ओ बचाओ मलिया, मौरा भीजई ताले किनारे, अब उतारा जाई अपन अपन दौरा वौरा। आवा जा फिर पाँच जनी मिलके जगह उतरबो करे जइहीं ना, कि अकेले उतारी हमहिन? नाही बड़की जीजी, सब जनी मिलके उतारा जाए कि अकेले उतारबो? रहि जा मोटका दुलहिन, हमार सब पकड़त है, रहि जा, आवत है।